है और यह चैनल का अभी तक लाइक और सब्सक्राइब ना किहो होए तो हमार हाथ जोड़ के निवेदन है कि यहका सब्सक्राइब कइ लो और अवधी प्रेमिन तक यहका अगर अच्छा लागत है तो पहुँचाओ। तो आज श्री रामचरित मानस के बाल कांड के पाँचवा दिन है, जब हम अवधी मा अर्थ सहित व्याख्या करे के प्रयास आप लोगन तक पहुँचाइत है। अब आज के जौन प्रसंग है, उ है खल वंदना। ब्राह्मण और संत वंदना के बाद गोस्वामी जी खल और दुष्टन के भी वंदना करत हैं। तो बाबा कहत हैं, बहुरि बंदि खल गन सति भाए, जे बिनु काज दाहिने। सुने खातिर हजार कान के वरदान मांगिन हा। तो बाबा हियाँ कहत हैं कि वैसे ये दुष्ट, वहके एक उपमा देके कहत हैं कि जे 10,000 कानन से दूसरे के बुराई और पाप सुनत है। आगे कहत हैं,